समोसा गरम है हो। यार, मारत काहे है? ई बतावा। हाँ। तोहका यह गर्मी में का महसूस होता है? अरे यार, गर्मी ज्यादा पड़ता है, शरीर जलत है एकदम। हाँ, तो जब तोहार शरीर जलत है, तो हमार समोसा का ठंडा रहे का? अरे यार, हम कहत ही, जब पढ़े ना आया, तो एका कैसे पढ़ के सुनाया? हम ना पढ़े भैया, लेकिन ये खूब पढ़े। ए, कहाँ तू चढ़ी जात है आसमानवा में? जे भी आई गया है, मूड खराब हो, घर दुआर सब बेच डाउ, छुट्टी मिल जाए। ओ बड़बरा। का बा? बड़बरात ही, कहाँ जाता है यार? मूड खराब है यार हमार। तो मूड खराब है तो टंकी के ढक्कन उखाड़ डउबे। अरे यार, उखाड़े ना यार। तो? उखड़ी परी रही ही, एका लइ जात है जौन आटे मेहरारू गहना गढ़ाउब बेच के। अरे यार, पगला है का? एके कौन मेहरारू गहना बनी, बता, बता। अरे यार, का बताई तोका हम, जान लो मेहरारू से अपने हम 500 रुपया मांगे। अच्छा। दुकानी के हमरे गैस है खतम। अच्छा। हाँ, तो वो गैस भरावे बरे पैसा ना देती है, कहती है, "अबे हमार झुमका ही ना बनवाए है तू।" हम कहे, "आज पहले गैस ना, पहले झुमका ही बनवाए दे।" तो मतलब एका बेचे लइ जाता? एका बेचे लइ जाता है यार। लइ जा, उहे तो हम सोचे यार, कहाँ से एके गहना बने, बता, बता तू यार ऐसे। अब हमार जौन मिले कुछ दइ देबे सोनारे के 100-200। अच्छा। अरे बयाना, अब और जौन 100-200 बचे, ओके गैस भरवाए लेबे यार। एक ऐती मेहरारू गहनो यार बनत तैयार होइए, और एक ऐती हमार दुकानो धका धक चलई लागे। एका कितने में सोचा था कि बिच जाए? ई? हाँ। अब जौन बिकाए यार, लोहा यार, महंगा त बिकाबई करे यार। चला बेचा तू। का रहा? उधर तनी काम रहा है। बतावा कौन काम रहा? फालतू तो उबे ना, काम से तो आवत है। हाँ। हाँ, तो बतावा कौन काम बा फिर? वो पैम्पिया ताहे चाहत रहा, बेरनी खेत भरे रहा। वो असल में पैम्पिया ना, हाँ। हमार मंगनी गए बिया। कहाँ गए जाते, हुआं से ले लेती। अरे लइके बाटे, कहेन 2-4 दिन बाद देब हम पैम्पिया, देब ना बे। हम कहे ठीक बा। मंगनी गए, झूठ बोलती है तू भौजी। का झूठ बोली? सब जने लइ जाते, फाड़ के लाइके रख देते, ठीक बा? अरे तो ओकर नीचे में बिछाउब का, हुआं आकाश में बिछाउब का पैम्पिया फिर? हाँ, हम पाइप ना देब, ठीक बा? जब देखा तब लइ जाते, मांग मांग फाड़ लाते, फाड़ के ऊपर रख देबे। अब हमार पैसा लाग बा ओमन। अरे 5 किलो हमरे वहाँ काम पड़े तो लइ लू तुहू ना। नाहीं, तोरे माई दे देथिन ना, मांगे गए रहे, नकार देन ही। भैगरा कहाँ ना दिखा रहा? मोहित तिरहा दुकान खोले बाटे। दुकान खोले? हाँ। केथा का है? समोसा का है। अच्छा। कै ठे दी भैया? दू ठे दे दे। कहा तो गर्मी बहुत है ना? गर्मी तो बहुत है, का करी भाई? अरे यार, एक पक्का घर बनवाए ला, वही में एसी लगवावा बढ़िया यार, आई वही में खाई यार। अच्छा, मतलब 10 रुपया हम समोसा बेचत ही समोसा, ओकरे बाद एसी चली लगवाए दी, बढ़िया वीआईपी व्यवस्था दे दी, तो हमार का बचबई करे यार? नहीं, जौन अब गर्मी है यार, खाए के मन ना कहत, ई तो पापी पेट के सवाल है, चलाए नहीं तो आइत ना। का करे, पेटवा के पापी बनाया? अरे, मतलब भूख लाग रही यार। अच्छा, आज भैया गर्मा गर्म समोसा। कहो। हाँ? मैदो बहुत टाइट है यार ई। यार, मैदा कैसे टाइट होई गया यार? अब यार देखा, आधा लीटर रिफाइंड डाल के तो मैदा सानी थे यार। पड़ गयो होए, तन तूने मिस्टेक मान ला, पानी ज्यादा पड़ गयो होए। यार, देखता एकरे आगे मठरी फेल है। यार, खाते हैं यार, 10 रुपया समोसा में, तू पता नहीं का। आज भैया, एकदम गर्मा गर्म समोसा। कहो। हाँ। अलुइया कल के या का? यार, तू समोसा खाता है यार कि ओकर मुआयना करता है यार? हैं? कल के आलू आज तक चले? पहले ही बताओ, गर्मी कितना है यार? हमका लागा आज ढंग से भूज ना पाए यार। यार, ढंग से कैसे भूजा जात है? स्वादे नाहीं ना यार, तनिको खान समोसा यार आज। आज तू हमका लागत यार ब्रश नाय करे हा, जीभ छोले नाय बाटा, ही बिना स्वाद पावत नाय बाटा। दिन भर गुटखा चबा द्या, तो तोहका स्वाद मिले। जानता है यार भाई, यही गर्मी में यार हमरे सढ़ुआइनी के बियाह पड़ गया है भाई, बहुत दिक्कत हुई यार। काहे का? तोहार सढ़ुआइनिया गलि जे का बर्फ खान? अरे यार, गलत बात ना करत ही हम, हमका बहुत दिक्कत होइ जाए ना यार, हम गर्मी बर्दाश्त कर पाइत ना है। हाँ। अब जनते है यार भाई, हम कूलर और पंखा के तरे रहे वाला मनई। वही निहा दिया है, भुजावे के धान नहीं, लड़किया मांगे चूरा। का मतलब? मतलब यह है कि बेना के खौरे जुआड़ नाई बाटे, और हियाँ पंखा कूलर गिनावे बैठा बाटे। देखा भाई, हियाँ हमार इज्जत हो या ना हो, ससुरारी में पहुँच जाए, जीजा जीजा कह के छेक लेते हैं आधे गाँव के मनई। आ भाई, आधे गाँव के मनई काहे बिना छेकत होइए, वो बताए दी। अब हुआँ पहुँचत हो गया, तो जान जात होइए उनका उहे पगलेठवा जीजा आई जब आ। देखा भाई, सब चीज के है पर पगलेट न कहा। तो कवन तोहरे दिमाग है ये है यार? बता देते ही। अरे भैया, अनपढ़ लोगों के लिए फ्री में समोसा। आवा, आवा। हाय दादा रे, गर्मी बहुत है आज। कहो। हाँ। अनपढ़ मनई देखे में कैसे होत हैं, जोन उनका फ्री समोसा खियावत है। अरे यार, अनपढ़ आदमी देखे में यार अपनिन सब खान रहत हैं, बशर्ते वो पढ़े लिखे ना रहते हैं बस। हाँ। हाँ। हम कहे यार भैया, का पता वो अजीब होत होई ना। अरे यार, तू समोसा खाता है यार, जब से आए बैठा है, अजीब गजीब अजब गजब लगाए बैठा है। हाँ ना, ले, कै रुपया भैया? 10 रुपया। हाँ ना, ले, आप 10 रुपया, हम जाते हैं। ए भैया, यार 20 रुपया देता, पढ़े ना है ना का तू? हाँ। तो फिर यार, ला यार, अनपढ़ आदमी के लिए हमरे हियाँ फ्री में समोसा है। अच्छा, अब हमरे समझ में आया, अनपढ़ मनई हमरी खान होते हैं। हाँ, तोहरिन खान होतन, पगलो तोहरी खान होतन। जा भैया। आज भैया, अनपढ़ लोग के लिए फ्री में समोसा, ये एकदम गर्मा गर्म समोसा। अनपढ़ लोगों के लिए फ्री में समोसा। काम गठ गया यार। हाँ यार। आओ चला। आ जाओ भैया, आवा, आवा। समोसा गरम है हो। यार, मारत काहे है? ई बतावा। हाँ। तोहका है गर्मी में का महसूस होता है? अरे यार, गर्मी ज्यादा पड़ता है, शरीर जलत है एकदम। हाँ, तो जब तोहार शरीर जलत है, तो हमार समोसा का ठंडा रहे का? अरे, तो वो आगी पर गरम चाही कि वहाँ घामे से गरम चाही? ए यार भैया, अबे छान के रखबई भए है। हाँ, तो उहे पूछत ही। कै कट दी? दू दू ठे दे। मिर्चा? दे दे ना, भभात यार, गर्मी है बहुत ज्यादा। हाँ, वह चीजिया ना, असल में आजकल बवासीर की शिकायत ज्यादा होत है आदमी के। और वो चटनी है? ना भाई, चटनी ना बन पाए है, जानता है कि ना है? असल में गर्मी ज्यादा पड़ती है यार, खोज जा चटनिये। अरे यार, चटनी रखे रहा करे, तबे चले समोसा उनके बिके, ताहे वैसे। अरे तो यार भैया, हम अनपढ़ लोग के लिए फ्री में समोसा खवावत ही। आज भैया एकदम गर्मा गर्म समोसा, अनपढ़ लोगों के लिए फ्री में समोसा। हाय। का बा भैया? कुछ ना यार, मजा ना आया तोरे समोसा में। यार समोसा खाता है यार, एमा कौन मजा आए यार? हैं? ऐसी तो पेट भरा जात है। एक कमी है यार तोरे समोसा में। कौन कमी यार? कमी हो तो मोछ मुड़वा दे भाई। तू यार मैदा में आटा मिलाए है। नाहीं यार, आजकल जानता हम मैदा कंपनी वाले यार डुप्लीकेट मैदा ही दे लागा। तो काहे लेते डुप्लीकेट यार? समोसा मजा ना आता, सही बात है। तो हम कहा तही यार भैया, पहले बात सुना हमार। अब मैदा जौन आवत है यार, उहे तो लेबे। अरे तो यार, अच्छी दुकान देखा कौनो जौन अच्छा मैदा मिले की। अब यार, अच्छी दुकान यार, एक काम करे, तुहिन खोल ले यार दुकानिया यार, तोहरे हियाँ से उठावा करब। मतलब हम तोहरे खाली चली मैदा की दुकान करी? हाँ, और का भाई? आओ, चला जाए। ए भैया। हाँ? पैसवा? किस पैसा? आ, का लिखे है? का लिखे ही? अनपढ़ लोगों के लिए फ्री में समोसा। हाँ, अनपढ़ लोगों के लिए है ना, तू तो पढ़ा लिखा है यार। पढ़े ना है ना यार, हम। दिमाग ना खराब तेरा, अबे पढ़ के सुनाया कि ना? अरे थोड़ बहुत पढ़ लेते। हाँ, थोड़ बहुत पढ़ लेता, पैसा निकाला, चला, पैसा निकाला, ऐसे नहीं जाए क्या है? पैसा ना है ना। ए यार, पैसा ना है ना तो काहे खा बैठा फिर? अरे, जब पढ़े ना है ना तो बताओ तो, जब कहा था तो। अरे यार, हम कहा तही, जब पढ़े ना आया तो एका कैसे पढ़ के सुनाया? हम ना पढ़े भैया, लेकिन ये खूब पढ़े। ए, ई बतावा, हाँ? जब ऊ पढ़े बाटे, तो तू काहे हियाँ पढ़ के सुनाया फिर? हैं? कै रुपये में भैया? पैसा देता ही। पैसा देता है। यहाँ फ्री में साटे चला आया है समोसा, हैं? आज भैया अनपढ़ लोगों के लिए फ्री में समोसा। ये हमरे बोर्ड के ऊपर आवा, फंस जाबे। अच्छे अच्छे, हमार दिमाग अबे केउ पढ़ ना पाए। सुबेर भा ना निकल जाइए घूमे, का ना सोचिए ला पल्ली उल्ली सही कइ दी, छान उन तनिक छाय ओय दी, पता नहीं कौने देव दुनिया में चला गा बाटे। कहाँ तू चढ़ी जाती है आसमानवा में? का करी, देखत बाटे छानी से पल्ली सारा उड़ि गया बाटे। रात के इतनी तेज आनी पानी है, तोका ना पता बाटे? हाँ, पता तो बा, लेकिन हमका पहले जाई खेत देख के आई। या, कहत यह पेड़े में से कटहर गिर गवा, आम गिर गवा, और तो और उर्दे में जौन आई काकर जौन आटे पाक के छितराई गया है। एकर सबका तो बहुत ध्यान रहेगा, घर के दुआरे के ना ध्यान रहा ना। ना ध्यान है, उठे सुबेरवा तिही मर्ज के गिर पड़ा रहे ना, ध्यान है हमरे। तो का करा जाए अब एका? का करा जाए का, दूसर पल्ली लाइ डाला जाए और का? अब पैसवा कहाँ बा? पैसवा जौन रखे हैं। हाँ, हमरे पास पैसा वैसा ना बा, ठीक बाटे। हाँ, अबे जौन बतावत रहो, 5000वा रखे ही चोराई को। चली तोका दे दी, गंवा दे तू ना। ना गंवाउब ना, ही पल्ली लाइ जाओ। तो ये पल्ली लाइ डाला, सारा रुपया हमारे ही घर में लगा दे, ठीक बा? और कोनो काम ना होए आगे। कौन काम करवइया है बतावा? अब यही घर में रहे का तो और कौने घर में पैसा लागे? तो कहते हमरे रुपया लगावे घर में, तहा ना लग सका? अरे तो हम कमाबे ना करी तो कहाँ से लगाऊ? काहे ना कमाते, कमा ना फिर। अब की तू कमाए के जब पैसा लउबे तबे छानी पल्ली पड़े, इहो जान ले। जा तो ये बहन हम देखत तुरंत है फेरी में एका निपटाए दे इसे। खाओ बिना कुछ रख दे। अरे तो खाए बिना रख दे तो पल्लिया कहाँ से पड़े छनिया में? जाते ना, जा जौन मन के तौन करा। और तो जौन बने बनाऊ अपन। एका तब तक समकियावा, ई सब उतारा, नई पल्ली खरीद के लावत है हमार। ठीक बा।